का हाल है हो कनौलाल भाई? मजे में हो? सुना काल तोहार तबीयत खराब होइ गए रहा। बहुत तबीयत खराब रही। अच्छा, अब ठीक हो? और काल जब हम चौराहा पे गए तो हमका दुइ तीन जने ठेलुआ मिल गए। हाँ। का कहा चाहत हो भाई, बताओ। अरे कनौलाल बाबा, कुछ सुनाओ। भाई, सुनावे के मौका नाहीं है हमका। एक बात जान लियो, सुनावे खातिर हमका मौका नाहीं है। कोनो ठेन संकीर्तन नाहीं होत है, कोनो ठेन सत्संग नाहीं होत है, जौन कह दियो कि कनौलाल कुछ सुनाओ। अरे सुनाओ, सुनाओ कनौलाल भाई, कुछ सुनाओ। अरे काहे फर्जी समैया, अरे गवावत हो, काहे फर्जी समैया गवावत हो, काहे फर्जी समैया। तो घर के सारा काम टारी के, मेहरारू लड़िका कवारी के, चाय खातिर तू फेरिया। चौराहे पर भाई होटल होटल घूमब, कनौलाल कब्बो भी काम नाहीं कहीं। हो चाय खातिर तू फेरिया लगावत हो, काहे फर्जी समैया, अरे गवावत हो, काहे फर्जी समैया। तो बड़ा नीक सुनायो, बहुत नीक कियो, बहुत नीक कियो। जौन बात हमका सही लाग, जौन उचित लाग, वह सुनाया है। हाँ, सुनाया हो, बड़ा अच्छा कियो। चिटिक गए होइहैं भाई सभे, लेकिन एक बात जान लियो, गलत नाहीं कहा रहा भाई। का मतलब है दूसरे के परपंच करे? ठीक कहत हो, ठीक कहत हो। बैठ के चौराहा पर का मतलब है दूसरे के परपंच करे, दूसरे के बारे में बतवाए? दूसरे के परपंच, दूसरे के बुराई, दूसरे के ताक झांक, हाँ, ये सब करब बंद कइ देक चाही। हम देखी थे भाई, लड़के द्वारे पर भाई टहरा था, एक ठो टाफी, एक ठो बिस्कुट के व्यवस्था नाहीं होइ पाए रही है। तोरे बात का समर्थन करी थे। बड़ा दुख होता हो। गाँव में अगर बर्फ बिकाए, आइसक्रीम बिकाए आ जाए तो लड़के ठेला का और साइकिल का घेरा रहत है, लेकिन महतारी रुपया कहाँ से दे जब बाप देते नहीं है? बाप हुआँ चौराहा बैठा रहत है। तो एक ठो वह हम सुनाया है ना कि काहे फर्जी समैया गवावत हो। हमसे कहबो किहिन एक दुइ जने कि कनौलाल आए रहा, उनसे सुनावे कहा तो वह सुनाई गए कि भाई एकदम दिया जरी गए। तोसे कहे नहीं बुरा लाग गा होई, लेकिन एक बात जान लियो, बुरा लागे चाहे लागे अच्छा, बात जौन मन में आई ओका कनौलाल जरूर कही है। नहीं, बहुत बढ़िया कियो, बहुत बढ़िया कियो। एक सलाह लेवे रहन तोसे, सलाह ई है कि हमरे भाई खबरी लाल अइबे हैं। खबरी लाल भाई अइबे हैं, तो ई तो बहुत नीक है भाई, एक साल बाद वो परदेस से आवत हैं। तो हमका बड़ा चिंता है भाई, हम दूसरे का सलाह देइत है, दूसरे का शिक्षा देइत है, दूसरे का उपदेश देइत है, अच्छा बुरा के ज्ञान बताइत है, लेकिन हमरे भाई खबरी लाल जौने दिन गाँव में कदम धइ देहैं, यह टोला से वह टोला, वह टोला से वह टोला, वह हाय करिहैं। तो हमका यह चिंता है भाई। हाँ, हम तो भगवान से मनाई थे कि भाई वह परदेस में रहे, हियाँ ना आवे। अरे तो तुहार भाई आए तो तू काहे की चिंता काहे है? आवे दियो। हियाँ अइहैं तो बवाल होई। अच्छा। पार साल के बात याद है, कतरा बड़ा बवाल भा रहा। असो फिर उ दोहराए ना जाए, असो फिर से उ बवाल फिर से दोहराए ना जाए, यह के लिए हम परेशान रही था। अरे घूमे टहरे वाली आदत ही, समझाए दी जाई, डांट के रखा जाई। लुटौनो भाई, नंगो भाई डांट देहैं। अब भाई होबे करे, भगाए तो देब ना भाई, 2-4 दिन, 10 दिन जौन मन होई ततरा दिन उनके मन होई, ततरा दिन रहिहैं। लेकिन हे भाई, उनके आदत बहुत बुरी लागत ही भाई। हाँ, एक तो गुटखा पान बहुत खात है, ओकरे बाद में खाली यह टोला से वह टोला, वह टोला से वह टोला, पूरे गाँव के खबर राखी, उनके खबर उनसे, उनके खबर उनसे, एक बड़ी चिंता रहती हो। अब आराम है, तबीयत ठीक ही? हाँ, अब तबीयत ठीक है, मजे में हाँ, अब कौनो दिक्कत नहीं है। तो ठीक है कनौलाल भाई, अब हम चलित है। ठीक है, जाओ हो मोटको भाई, हमहू थोड़ी देर आराम कर ली। हाँ भाई, अरे काहे फर्जी समैया, अरे गवावत हो, काहे फर्जी समैया गवावत हो, काहे फर्जी समैया।